सेठ, मुड़वा अगर पिरात हुए ज्यादा तुहै, तो लावा नवरत्न ठंडा तेल ठोक दी। बालक दास। हाँ सेठ दास। दिमाग चरे गा है घास। यही 100 रुपये कुछ ग्राहक ना होते तोरे खिया। बैठे बैठे कौसु नहीं, अगरबत्ती नहीं, धूप बत्ती नहीं है, गेट खोलना ही नहीं। दिन भरे में एक्को ग्राहक आवत तोरे खिया? आए का जब मलत रहता हरदम। मलत है तो कम से कम तू आपन तो जला। भाई जलत ही है, जौन है कि काउंटर साफ कइ दिए, काव कइ दिए। काउंटर साफ कइ दिए, सबके गाँव भरे छुआवत है कि वो दिन भर उते ना है, अगरबत्ती रोज जलाए रहा, बात 20-20 पुड़िया। बालक दास। हाँ सेठ दास, अरे अगरबत्ती कइ लिया। तो काउंटरवो नहीं साफ कर सकता है? ए सेठ, अगरबत्तिया कम जलावा, ठीक बुता धइ लिया, बाद में चले। है सामान हियाँ सेट नहीं कर सकता है? सेठ कह सकता है, उबिया जा सुबह सुबेरे आया है। ऐसे? ऐसे। देखा हेमू, कौनो ग्राहक नहीं आवत है, जब से परा है तार चरण, हमार होई गा है सब करम। सेठ, हमरो पूजो कइ लिया, हमरो पूजो कइ लिया। चल, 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 चल। सेठ, अगरबत्तिया का लवा दिया, बुताई दिया। बालक दास, जब से तू परा है दुकानी में हमरे, तब से हमार सब होई गा है ना। अगरबत्ती बुता जाए का? अरे सेठ। सुबेरे सुबेरे मनई जलावत है तो वो बुतावत है। अरे सेठ, दूसरे जब से छुआवत हा, एक्को ग्राहक है तोरे खिया, ना है ना? है का, तू हुआँ बैठे बकैती मारत हा? चुप रहा सेठ, एका बुताई जानता काहे बिना? का हो? अरे आज बुता दीन एका। हाँ। एका भाई संझा फिर जलावा जाए, फिर बुता दीन जाए, तो तू आए ऐसे अगरबत्ती, एक अगरबत्ती में एक महीना पार हो जाए। नहीं, 5 रुपया का अगरबत्ती रोज जलउबा, अब 5 रुपया कमाबा ना। अरे ग्राहक आवत नहीं है, तू हम अगरबत्ती बुता, अरे, पर है तू, जब देखा तब निकल जो। अरे, हाँ ना जा। चल वहाँ बैठा। चल, ग्राहक बुलाओ। का नहीं, एको सब ना काउंटर में है, कुछो, छो, कौन के? ए सेठ, ए कमला पसंद है तो खा ली। तो कमला पसंद चाही, कमला पसंद पे ध्यान कम, ग्राहक पे ज्यादा। ठीक है। चलो बियाह दे यार, साले के ना बोहनी हुआ का कौन बट्टा। जब से का हमरा एको ग्राहक नहीं देखात है। ऐसे गीधे खाना सारे उल्लू खाना निहारा, कुछ ना होए पाए तू। राम, राम, राम। एको ग्राहक नहीं आवत है। का? बालक दास। सेठ, मुड़वा अगर पिरात हुए ज्यादा तुहै, तो लावा नवरत्न ठंडा तेल ठोक दी। एको ग्राहक। अरे, अरे, वाह। नहीं जाए, ग्राहक देखा, जब देखा, तब देखा, तब ए ये सेठ। नौटंकी, जब से तोहार चरण पड़ा है, तब से हमार एकदम दुकान बैठ गए है। सेठ। एको ग्राहक नहीं, क्या ग्राहक देखा हुआ एकदम। एक बात यह सेठ, हमरे कई दिन से हुक गई, आ दू हुर मारे हुक जा। हुक गया है, हुक गया है। एको ग्राहक नहीं देखे था। ये भैया, सेठवा के उधार सामान तेल के भर लीन जाए। वो का खाबे हो? भैया। हाँ। भैया, 10 वाला बढ़िया वाला चॉकलेट दे। चला भाई, चाबा बोर मिले। देखिए भाई, देखिए। का हो ललित, कहाँ जाता है? ललित, सेठ की सामान लिया यार। अरे, वो तो पूरा सुकुल पूरक छुआया, तोरो छुआया। का छुआया भाई? अरे यार, वो बहुत धोखेबाज है। काहे मा? केहू दिल तोड़ दिस का? अरे नहीं यार, वो हाँ। दिमाग लगाया। अच्छा, 1 किलो कम देत का? हाँ। चल तो देखे। उतरा बेटवा। सेठ, एक कस्टमर आवत है सुबह सुबेरे, जौन अगरबत्ती बुताए है, वही कमाल आए। आवे तो, कुछ तो होवे बोहनी बट्टा। होए बोहनी बट्टा आवे सेठ। जा, पहले तू, पहले बात है। आओ, बच्चे। आओ देखी तो। का हो सेठ? जय राम। जय राम भैया, जय राम। चलो, ले रहे। ए सेठ, ई झोरा लंबा ले, हमका लागत है लंबा सामान ले, हम दुकान में जाई का? जा, जा, इनका सामान दे, ढेर सामान दे। बहुत ज्यादा, जा, जा। ठीक है सेठ, ठीक है। सामान दिया हो बालक दास। और सेठ का हाल है? बढ़िया है भैया सब। लड़के हाँ, बच्चे? होता है। एकदम सब बढ़िया, बढ़िया है। एकदम बढ़िया है? हाँ। बालक दास। हाँ सेठ। सामान निकालो इनके। और भैया, और भैया, जय राम। जय राम, जय राम, ठीक है? एकदम बढ़िया है। लड़के बच्चे? लड़के बच्चे सब ठीक हैं, का लेहा हो? अरे झोला यार। लंबा सामान लेबा का तू आज? किस सामान? अरे हम तो हाल चाल पूछे है भाई यार। चुप रहा यार भैया ललित। का भा यार? अरे सामान लेबा तू, हाल चाल पूछे ती दूर आवा झोला लेके। गजब मनई यार। एमा घास काटे हम। घास काटे? और का? अरे जा भाई, जा निकल यहाँ से, मूड खराब कर दिया, जय राम, जय। जय राम से चलता फिर, हाँ? जय राम भाई, जय राम। अरे राम, राम, राम। का बा सेठ, करू तेल ठोंकी? अरे तो करू तेल बता, करू तेल। ये ग्राहक आवा है, नहीं देख लियो का, का चाहिए, का नहीं। सामान नहीं दे पावत हा तू जब देख। जब तू मिल के पूरा सुकुल पुरवा, पाड़े पुरवा, मरका से हमरा कुल छुआ, तो यहाँ तो लगे की आए सेठ? ये तो नहीं छुआए ही हम, छुआवत ही। रखे यहाँ 6 महीना, 6 महीना पगार नहीं देहा। बालक दास। हाँ सेठ दास। तू ये गजनी न कमला पसंद खा, एक दिन हमहू बेच के खाए लिहा। बालक दास। हाँ सेठ। लंबा सामान ले, लंबी नोट दिखा दिया है। ठीक है, बैठा, बैठा। हाँ। ऐसा अगरबत्ती नहीं बुतावा है। जाए ना देहा। ठीक, ठीक, ठीक। अटले हा। हमें सौदा दे जा। कौन सौदा लेबा भैया? 1 रुपया टॉफी दे और हमारे 99 रुपया लगे। अरे साले, एक महीना होइ गया, अगरबत्ती तो पैसा मिलत नहीं ना, अगरबत्ती बुता है, बुता है, एक अगरबत्ती हम रोज जलावत ही। हाँ। और कहा था सारे हमसे 99 रुपया लौटा दी, बस सारे के पैसे चले, भाग, भाग सारे यहाँ से। हाँ सेठ दास। लाओ पैसा दे। कौन पैसा? अरे जो नावा रहा ग्राहकवा। आ साला कहाँ सौदवा लिहे सो? का कहे रहा ओकरे साथे जो सौदा नहीं ली? अरे वो कही सेठ, 100 रुपया दिही साला, 1 रुपया टॉफी का 99 रुपया लौटा दिया। एक महीना होइ गया, एक चौनी बोनी तो होत नहीं ना। एक ग्राहक तुमसे सहमत नहीं, ऊपर से कमला पसंद चाही, गजनी चाही, और अगरबत्ती बुताए दिया तू, एक चीज नहीं करता है। सेठ, ऐसा है, का थोड़ा तोरे क्या रुकी? नहीं चला, ये 6 महीना पगार ना दे, वो मेरा लड़का बच्चा पेट ऐंठत है आपन। हमार खुद ही दुकान नहीं चलती है, पगार का लेबे तू? मैं पगार दे दी, कमला पसंद खाए, खाए ली। अरे चुप। करत रहा तू। वह एक कस्टमर आवत, सेठ, अब रुक जा, अब लहा देता है, अब पक्का। पक्का ओकर लहाए लिया। अब की लहा दे, अब सुना, छुआ अब सारे चाँद पे जो है देखा जाए। अरे मेरा लाल। हाँ यार। अरे हमारा बालक और लो, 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 सेठ। तो लुलु लुलु करता सेठ का। बैठा। दे दे। हाँ भैया, आओ, आओ। सेठ जी, राम राम। जय राम, जय राम। और हो? ठीक है। ठीक है। बालक दास। हाँ सेठ। ग्राहक आवा है, छुआ दहा आज इनके बोरी दू बोरी। 4 किलो मार दी का? हाँ। वैसे तो ना बदनाम है, ईमानदारी करबा तब बदनाम है रहबा सेठ। छुआ दहा बाबू, निकल जाए तो हाँ सब कुछ ही। ठीक है सेठ, टेंशन ना लिया। अरे, कुछ नहीं देखें ग्राहक। जय राम। जय राम, और ठीक है भैया? हाँ, हाँ, ठीक है। का बा? रेट है गेहूँ? गेहूँ 23 रुपया किलो। अच्छा, अच्छा। अच्छा। बस, ये तो हम रेट लिए आ रहे हैं। 23 में बा? 23 में बा है। अच्छा, ठीक है, ठीक। जे सारे रेट ये आया। मारे नास की सारी साला कभो बरकत ना करे अपने दुकानी में साला ई। सबके छुआ है, सारे के लगे की है, सारे के। हम निकल ली चुप्पे, चुप्पे है क्या है? बालक दास, बालक दास। का सेठ? कहाँ बाटा हो? अरे सेठ, करे कमला पसंद खाए। का भा जौन आवा रहा? का भा का? वह सहुरवा सब जनता है। ई चार मौजे जनता है, तू सुकुलपुरवा, मरका, पाड़े पुरवा, सेमरा सब जनता है, तू छुआवा सबके। वो रेट लिया और हम लगे चल गए हैं। रेट लिए आवा है, हाँ। लगा दे है तू। अरे सेठ। पूरा तू निकल दुकान से हमरे। जब देखा तब जब बोरिया बिस्तर बांध अपन। अरे, अरे, निकल जा, 6 महीने पगार नहीं दे, ओकरे बारे बात है। पगार देबे तो का? निकल जा हमारी दुकानी से। जब से आवा है, तब से हम पनौती होइ गया है तू। पनौती होइ गया है। हैं? एको ग्राहक नहीं टिका पावत है भाई। ठीक है, ठीक, हमला पसंद हो, खाली चला जाई। नहीं, निकल, निकल। हेलो दोस्तों, नमस्कार। बलवा जाति कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज आप अपने यूट्यूब चैनल बलवा जाति कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। नमस्कार। नमस्कार।